हाँ, हाँ, झिनकुआ क अम्मा, आवे लागा अवजिया। बोल, हाल चाल कस बा? ठीक बाटे? हाँ, हाँ, हाल चाल बिल्कुल सही बा झिनकू पापा। अरे तहरे रहत हमें का होइ सकत है दादा, और हमरे रहत तुम्हें का होइ सकत है? हाय झिनकुआ क अम्मा, जानत है, तोर इहे बात ना हमार दिल जीत लेत है, हाँ, जब ई मेर ते बतिया करत है। सही में झिनकू पापा, सही में? जानत है झिनकू क अम्मा, तहर इहे हँसी ना हमार करेजा काट लेत है, करेजा, हाँ। आई रे मोरी मैया हो, ऐसे ना कहा झिनकू पापा, हमरे शरम लागत है। तोरे झिनकू पापा, काम वाम कैसे चलत बाटे? ठीक ठाक बा? अरे तबियत पानी कैसे बाटे? हाँ, हाँ, कुल ठीक बाटे, भगवान के इच्छा से। अरे झिनकू पापा, कहाँ हो? ऑफिस में कि घरे हो? अरे ऑफिस में रहिने, लंच भे रहा, लंच करत रहिने, कहिन कि लाव अपने झिनकू क अम्मा से बात कइ ली। हाँ, काहे कि 24 घंटा में ना हमें हमेशा फोन करे, तोहसे बात करे के जी करत है झिनकू क अम्मा हो। बस, बस तहरी आवाजिया सुने खातिर कनवा तरस जाता, तरस। झिनकू पापा, हमरो तहर आवाजिया सुन के, सुन के बहुत आनंद मिलत है दादा। लेकिन का करी झिनकू पापा, हम उगले के चलते अपने सथवा तो ई याद करत करत रोते नहीं तुम्हें दादा। जब तोहसे फोनवा से बतिया करत है ना, तब हमरे रोवाई आवत है दादा कि हमें नहीं लेके गए झिनकू पापा अपने सथवा। अरे झिनकू क अम्मा, तुहूँ लड़का बनी हो दादा, रोए लागत है तुरंते, तो हमें बिल्कुल नहीं पसंद रहत है। अरे तोहरे आँख में ना हम आपका आंसू नहीं देख सकतीन। हाँ, तो रोए बंद कर दे झिनकू क अम्मा हो, नहीं तब हम और रोए लागब। हाँ। नहीं, नहीं, हम आंसू बंद कर दिए, आपको आंसू नहीं गिरत है, ठीक बाटे, तू रो ना लेकिन। हाँ, अरे तू मार धोए के रोइबा तो नीक नहीं लागी, हम तो रोए सकत हिन। हाँ, काहे कि औरत तो जानते हो बहुत जल्दी रोवत है, लेकिन मर्दे नहीं रोतिन। हाँ। झिनकू क अम्मा हो, एक आध गाना गाए दे, तहर गनवा हमें कहा राम जाने भगवान जाने बहुत ज्यादा नीक लागत है। हमरे मना में ना लड्डू फूटे लागत है, तहर गनवा सुनत हिन जब। अरे हाँ, याद आइस हमें, हम एक गाना तोहरे लिए सोच के रखे हुए गाई थे। हाँ, हाँ, झिनकू क अम्मा जल्दी गाओ, हमें बहुत बेचैन होत बाटे। हाँ, जल्दी जल्दी गाओ। अरे अपन दिल थाम के रखे, हाँ, नहीं तो कहूँ फिसल उसल ना जाए दादा। कि अब की सावन में बनवारी, बोला घर कब अइबा ना। कि अब की सावन में बनवारी, बोला घर कब अइबा ना, बोला घर कब अइबा ना, बोला घर कब अइबा ना। कि हरियर भइल खेत खरियनवा, बोला घर कब अइबा ना, बोला घर कब अइबा ना। कि अब की सावन में सावरिया, बोला घर कब अइबा ना। कि अब की सावन में सजनवा, बोला घर कब अइबा ना। बोला घर कब अइबा ना, बोला घर कब अइबा ना। हरियर भइल खेत खरियनवा, बोला घर कब अइबा ना। तो बता, कैस रहा हमार गाना? बोला घर कब अइबो? अरे बहुत मस्त गाना रहा, बहुत मस्त। ई बहाना तू हमें बुलावे चाहत हो घरे, हाँ? ई नाते गनवा गाऊ है। अरे बहुत होशियार है, एक इशारा में तू तुरंते बतिये समझ जाते हैं, बहुत होशियार है, हाँ? दीदी, है दीदी। हाँ तो फोनवा रखा, ललकी आई है, हाँ? ठीक बाटे, बाय, सी you. By. का बे ललका, का बे बहिनी? कुछ नहीं जिज्जी, कैसे बतवात रहो फोनवा से? अरे झिनकू पापा रहेन, फोन करे रहेन हाल चाल लेवे खातिर, हाँ। अच्छा जिज्जी, अच्छा। अरे दखनैया ना है तोरे सता ललकी। अरे जिज्जी, अब वो आ जाए, सुनत सुनत। सही कहा तोरे, अब्बे अइबे करी वो। जिज्जी, जिज्जी हो। देखे ललकी, देखे, कहा तो नहीं है ये, बस सुंगत सुंगत आ जाए दादा। देखे, जैसे नउवा का नाई लिही ना, तुरंते प्रकट है ये महारानी। आ बहिनी, देखना, आ ये हई। कहाँ बहिनी, आम वाम लेके कहाँ जात हउआ? नाहीं दीदी, कहूँ नाहीं आम वाम लेके जात रहे ने। कहिन कि जाई बड़की दीदी के बिदाई दिया, माँ फरा रखब जिज्जी पेड़वा हमार, हाँ। तो कहिन ला बड़की दीदी के खियाई दिया, हम ललका दीदी खियाई दिया, हम तो तहरे दुनो जन के देवे खातिर लावत रहिन, हाँ, कहिन आधा आधा दे दे, टोकरिया में भर के ले जात है, लेकिन तोहरे दुनो जन यहीं प्रकट हो गए, तोहरे जिज्जी ले ला मुआ मिल के। राम जाने भगवान जाने, दखनैया कहत ही हमार बहुत मन कहत रहा आम खाए के। आज इतने ना लाए होते तो हम जातिन बजरिया में लेके आवतिन 2-3 किलो, हाँ। हाँ, हाँ, बड़की दीदी, हमरो खाए के मन कहत रहा, दखनैया भलका ले आइस।